पहचानो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया। कोरोना, तुम बहुत दुष्ट हो, तुम्हरी दुष्टता के कोई लिमिट नाहीं है। तुम अतनी चीजें खाए गयो, लेकिन तुम्हार पेट नाहीं भरा है। तुम लोगन के जिंदगी खाए गयो, जौन बचि गए उनका रोजगार खाए गयो, चैन सुख सबका खाए गयो। तुम्हार पेट अबहियो नहीं भरा है। तुम बहुत दुष्ट हो। तुम शादी पार्टी, जनेऊ, बरिच्छा, तिलक सब खाए बैठो। जस आदमी केरे खाना खाए के बेरी आवत है, शादी पार्टी में जाए के बेरी आवत है, तुम रूप बदल के आ जाते हो, नए नए रूप में आवत हो और प्रोग्राम बंद करा देते हो। तुम्हार पेट अभी भरा नहीं है। तुम और का खवासे हो? 26 जनवरी, 15 अगस्त, 2 अक्टूबर, बच्चन के यहाँ दुई दुई लड्डू मिलत रहे, लेकिन तुमका तरस नहीं आवा, वही दुई लड्डू खाए डालो। 2 साल ते स्कूल बंद कराए हो, कोई प्रोग्राम नहीं हो पा रहे हैं। तुम्हार पेट उतना बड़ा है, तुम का का खवैया हो, और तुम हो अतने दुष्ट, तुम बिहाव शादी तो छाँड़ दो, तुम दसवाँ तेरहवीं नहीं छाँड़ो, वही मो के खाना खाए गए हो तुम। तुम आदमी के यहाँ हमका लागत बिना मारे दम नहीं लिया हो, लेकिन हमहू नहीं मानब। दो इंजेक्शन लगवायन है, मास्क लेहन है, सैनिटाइजर लेहन है, और जौने दिन मिल जइहो तो जान जइहो, पहचान तो गए हुइहो। और यह है ना, जब एक भेष तुम्हार पहचान में आ जाते, तुम बहुत चतुर हो, अपन रूप बदल लेते हो, रूप बदल के फिर आ जाते हो, और फिर तुम प्रोग्राम कैंसिल करवावत हो, कहूँ डेल्टा बन जाते हो, कहूँ ओमिक्रॉन बन जाते हो। आदमी सोचत है अब के लिए हम नया हथियार बना लेते हैं, इंजेक्शन लगवा लेते हैं, और तुम रूप बदल के यहाँ फिर प्रोग्राम बंद करा देते हो क्या? तुम्हार पेट अभी भरा नहीं है, का मतलब तुम अतने दुष्ट हो। लेकिन जौने दिन सावे का परी, इंजेक्शन दुई लगवावा है, मास्क डबल पहनित हन, सैनिटाइजर हाथ धोइत हन और साबुन ते नहाइत हन, तो जौने दिन पाले पर जइहो कोरोना, वो दिन तुमहू पहचान जइहो।